आज हम ललकी तोके सही बतावत बाटी, ते आज एतनी निक लागती है, एतना निक लागती है, अब तोके केतना बताई, ते मेलवा में आज दुइ चार जन में घायल कइ देबी। तुहू जवन हो दखिनहो जिज्जी, अब तोहसे हम का बताई, हम तो स्टोन वाला पहिनले है, तब हमार ज्यादा झलकत बा, झल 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 झल। जतना घमवा लागत बा, सूरज भगवान क रोशनिया लागत बा, वतने झलकत बा। रतिया होई जाई मेलवा देखत देखत, लाइटिया परी त औरो झलकी। आ तू तो एकदम पेवर सोना पहिनले बाटू हो दखिनहो। अरे दादा रे दादा, एकदम रात हो जाई तो डरिए लागे, कहीं कौनो तोहार मुड़िया उड़िया न काटी ले जाए। अरे ललकी, कवने में है हिम्मत एतनी, कवने में है दम कि हमरे लगे आइ जा हाथ लगाए के? ओकर चोरी एक्का दाईं कुल भुलवाई देबो अपने भैया के फोन कई के। मुँहा ना निक लगत रे ललकी, जब तक टिकुलिया ना लगावले बाटी हमने। तुहू जवन है दखिनहो, जा मेरन टिकुली उकुली लगाए के लिपस्टिकिया लगावले त बाटी, टिकुलिया ना रही त कवन बाती बाय। यह गो लगत हो दखिनहो कि अबहिन हमने के बियाह ना भयल बा, अबहिन हमने कुंवारी बाटी, एगो लड़के बा ज्यादा लाइन वाइन मारी हमने के देख के, मारी मुरा जइहे हमने के ऊपर। हे दखिनहो, जल्दी बलावा, जल्दी करा हो, जल्दी करा, बड़की जीजी जल्दी बलावा, नहीं तब लड़के वे खोजत खोजत यहूँ आ जइहे, केतना पीछा छोड़ाई के आयल बाटी हमने। ओन्हो जहाँ जाब तहाँ लटगेना बन के सोचिए हमहू के लियाई के चले। ओन्हन के साथे मेला जाके एची पेचा लइके निक ना लगी मेला देखत के। आ दखिना हमरे वंचनवा के पापा जहाँ जाब तहाँ लटगेना बन के जायल चाहिए। अब न आज ओन्हे मेला लियाई चलत बाटी न साँझे लियाई घरे मेरे झगड़ा धइली बाय। अब बहिनी कान कैसन तोहरे वंचनवा के पापा हैं, ने का कहीं तुहे जाए दे तू, उनके मुँहे लागबे बेकार बाय। चाहे हम मेला जाए, चाहे जिन जाए, चाहे लड़िका बच्चा जाए मेला, चाहे जिन जाए, वन्ने मेला जाए के चाही, वो जनमतुआ भयल रहन। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, कब से तू तैयार होती है? आज मेला में तो बिजुली गिरैबू का? आवत है रे, रुका, तोहने भतार काटी औरो है, एक एक बात कहा लिया। अरे दादा रे दादा, अरे बापा रे बापा, जवानी आज मोटकी भैंसिया तैयार भइली बा, लगत बा सहिए में आज मेला में बिजुली गिराई। अरे दखिनहिया बड़की जिज्जी के देखती बाटी। अरे दैया रे दैया रे मोरी मैया रे मैया, आजकल बंदरवन के अदरक का स्वाद पता चली गयल है। देखला ना कुलिन तनन के सरप्राइज जैसन दे देने तने मुंह खुलल का खुलला रहि गल। आज हम ना ब्यूटीफुल लागत है। अरे हमार बड़की जिज्जी ब्यूटीफुल का छोड़ी दे, तोहरे अगर आज बियाह करी बड़की जिज्जी तो दो चट्ठी बियाह होई जाए। तो नहो जवन है बउरहिए, तोहने के मजाक करे के आदत जाई ना। अब चलबा मेलवा के खाली हमें के टुकुर टुकुर कुल ही निहरबा, तोहने हमें यही लगत हम निहार के नजर आ नहीं बा। नाई बड़की जिज्जी चला चला, वैसे बहुत लेट होई गयल बा, चला अब। कोहो बड़की जिज्जी, इतना बड़का बैगवा का कर लेके चलती हो मेलवा में? बैगवा ना ले चलब रे ललकी दखिनैया, तो केथुआ ने सर सामान आई मेलवा मन से खरीद के। खाजा, पेठा, गट्टा, मुरब्बा, बुनिया, कुल चीज लेवे के बाद बीते बीते कुल काजल टिकुली केथुआ में खरीद खरीद धरबे। हाँ हो हमार बड़की जिज्जी, हमने तो सोची ना पाइनी है। भल कैलू, भल कैलू, बड़ा निक कैलू हमार बड़की जिज्जी। का रे मोटकनवा, कहाँ जाती है इतना सजी धजी संवरी के? मेला जात बाटी, तू घर देखे, घर रखाया। का रे मोटकनवा, ते अपने मन का बहा फट्टी होई गइल बाटी, जहाँ तोर मन कही तहाँ अइबी जइबी, हमहू चलब तोरे साथे मेला, त अकेला कैसे जाबी मेला देखा? हमार ना मन कहल का मेला देखे के, हमहू चलब मेला। बड़की अम्मा, हमहू चलब मेलावा, बड़की अम्मा, हम ना चलब मेला देखे। तबे ललकी दखिनैया का बताई, का बताई, हमरे घर का बहुत भारी विपत्ति बा, तबे कहीं जाए के मन ना कहा, जब कहीं जाए के सोचे तब दू ठी लटकनवा लटक जइहे हमरे पीछे। तोके नरैनी माई करौछवा उठा ले, जो, जो, तहीं देखिया मेला, जो हम जाब ना मेला देखे, जो तहीं पहुँची, जो तोरे जरूरत बा मेला में, जो। हम ना, बड़की अम्मा, हम चलब मेला, हम बड़की अम्मा लिया के चला मेला, हम ना मेला चला बड़की अम्मा। जो तोके नरैनी माई उठा ले, जो तहीं जो मेला देखे, काहे के मेला लिया के चली, इतना ही नरक मचाए देला, इतना पदर उठाए देला मेला में, के लिया जाए के मन न कहता हमार। फुद्द से कहीं यह दुकानी, फुद्द से कहीं वह दुकानी पे कुल मनई इधर उधर से एकदम झिनझिनौता, झटकता, पटकत रहा न चिल्लाता है। बेइज्जती हमार होली। ना बड़की अम्मा, हम कुछ ना करब, बड़की अम्मा जा तू काबू वही हमरा, लेकिन बड़की अम्मा हम मेला चला बड़की अम्मा। हे बड़की जीजी लियो ले चला जाए दा, लड़िका बा देखत बाटू कहत बा, अब हम ना कुछ कौनो गलती करब। आ हम ना जाब का मेलवा, हमहू चलब मेला, हम घर वाला ना देखब, हमहू चलब मेला। देख ला कुलिन, यौरो जनमतुआ भयल बा बनवरिया दहिजरा के पोते, एकदम से इहो हमार जीवन कचुआ न वाली बात। जात बाटी वैसे मेला, मेला से वैसे चल जाम नैहर, अपने ही बनाई खाई लवड़ा पोते। अच्छा ठीक है मोटकनवा, नैहर मत जाए, हम ना जात बाटी मेला, हम घर देखब। अच्छा जो मेला देखिया। चुप रह रे कनौछवा, तोके भगवती माई उठा ले जा मुसहरवा, चुप रह। अब तो चलत बाटी मेला, तब का तू हक्का गावत बाटी। हाँ, हमहू मेला जात बाटी ओ बड़का पापा दादा, 20 रुपए है बड़का पापा दादा, हम जात बाटी मेला देखे। अपने से नौटंकी चालू कर देले करे करौछवा, मेला बकिया बा, तोके लिया ना जब तोके यहीं छोड़ देबे, ज्यादा खुश मत हो। ना बड़की अम्मा, ना, ना, ना बड़की अम्मा, हम कुछ ना बोलब, हम कुछ बोलबे ना करब बड़की अम्मा, चला अच्छा मेलवा। अरे हमार बड़की जिज्जी हो, देखत हो मेलवा केतना जगमगाइल भइल बा, केतना नीक केतना भीड़ भाड़ बा, काय काय झलुआ अब की आयल हो हमार बड़की जिज्जी। बड़की अम्मा हम खाजा खाबा, बड़की अम्मा हम खोवा वाला खाजा लेब, हम जेसीबी हमें चाही। बड़की अम्मा हमें बंदूक ले, हम बंदूक हमें चाही, हमें बंदूक खरीद। बड़की अम्मा ज्यादा बोलबी गुस्सा करबी, वही से मार दे ठाई से उड़ी जाबी। करौछवा के नारानी माई उठा ले जाई, करौछवा जतना ही भुजावत बा, मन कहत बा ना, एके आज ही मेलवा में छोड़ छाड़ के चली जाऊं, एके ही हरवाए दे मेलवा में। हे हमार बड़की जिज्जी, गुस्सा न करा, हे हमार बड़की जिज्जी, मेला देखे आयो, मेला देखे, हे हमार बड़की जिज्जी, हम झलुआ झूलब, हमें झलुआ झुलावा। कुलिन काहे चिंता करत बाटा, मेलवा में आयल बाटा, तब झूलल जाई, खरीदल जाई, यही करौछवा जौन बा, यही से जौन चीज पसंद आई, चोरवा चोरवा बैग में धरवा लेवल जाई। पैसा ना देवे परी कुलिने। हमके मेलवा घुमा दा काला जाला रजऊ, काला जाला रजऊ, काला जाला रजऊ, हमके मेलवा घुमा दा काला जाला रजऊ, हमके चटवा चौमिनिया खिया दा रजऊ, काला जाला रजऊ हो, काला जाला रजऊ, हमके चटवा चौमिनिया खिया दा रजऊ। बारे दुनहु लहरौला त चाबस चाबस, जियो जियो, मेला में त अब जाइके रवन्ना की आइली। हे हमार बड़की जिज्जी, झलुआवा के टिकटवा बड़ा महंग मिलत होई को हमार बड़की जिज्जी। टिकट कुल कवन जरूरी है कटावे के हमरे मोटका के रहते में, आज वैसा झलुआ झुल्लल जाई बगैर टिकट के। हे हमार बड़की जिज्जी, चला मोलवाई का काद कराही हमें खरीदवा दे चौका बेलना और जौन तावा वा खरीदवा दे हमार बड़की जिज्जी, आज हम सामानवा खरीदे के मारे ज्यादा आयल बाटी। हम ना बड़की अम्मा, हमें बंदूक चाहिए, हम बंदूक ले बड़की अम्मा, हमें पैसा दे बड़की अम्मा, हम ना का करे हमें मेला लिया के ली बड़की अम्मा, जब तक के कुछ खरीद के ना देवे के रहल है। बगैर हम ले ले बड़की अम्मा, हम ऐसे घुस का बना कहीं ना जा बड़की अम्मा, हमें ले। सहिए कहत रहलू हो हमार बड़की जिज्जी, करौछवा के न लिया के चनी, करौछवा एकदम आफत के पुड़िया भयल बा, जब से आयल बा खाली एकदम चिल्लात बा, एकदम से जीव कचुआवत बा। का रे करौछवा एकदम मेलवा में बेइज्जती करत बाटे, चुप रहो नहीं तब मार देबो दू चार मुंह का नहीं हुमुच के ही सूती जाती। यह कलुआ देखत हो हमार बड़की जिज्जी रोवत बा कैसे पूरा भरा मेला में, कुल मनैया हमने के टुकुर टुकुर निहारत बाटे। देख तुहू जवन हो दखिनो कलुआ को रवैया ना निहारत बाटा, हमने जो साजी संवर की आयल बाटी तीनों मिला जवन सुंदर भयल बाटी, तनी बे सुंदर का परी उह मनैया ताकत बाटे। चुप रहो, चल चल तोके लेत बाटी बंदूकी, वही बगर मरल जात बाटे। पहिले हमार बड़की जिज्जी झलुआ झुला दो, हमार बड़की जिज्जी बहुत जियारा लपकी लपकी वही झलुआ पे जात बाय। चला तोहने भतार काटी, पहिले तोहने के चला झलुआ झुला देत बाटी। चला ता झलुआ कुनी पकड़ी पकड़ी लटकी लटकी झूली लाई, ऐसे पैसा वो ना देवे परी, फ्री में झूली लेवे। अरे हमार बड़की जिज्जी, हम तो ना जाब झुल्ले, अगर हमने का जान तू लेवे चाहती हो, जा हो हमार बड़की जिज्जी। हाँ हो हमार बड़की जिज्जी, झलुआ में बैठले के बाद जब ऊपरा जाला त निक लगला, ऊपरा से जब नीचवा आवाला हो हमार बड़की जिज्जी, एकदम जियारा झूर हो जाला, जैसे लगल देहिया में तनको जनवे ना पाए। पकड़ के लटक के झूलब जब आई नीचे त देहिन जान बचबा न करी, छोड़ दे पुलिन गिरे के चित्त होई के मरी जब तू ये चाहती हो हमार बड़की जिज्जी। ना ना, हमने ना जाब झलुआ झुल्ले, तू जाई झुल्ला। चला अच्छा कुलिन तब ना झुलबा, चला कुलिन घरे तब कुल सामान खरीद खरीद में पैसा खत्म होई के देखा कुलिन एकदम दिन झुलमुलात बा, एकदम अनियार होत बा, घरे पहुंचे बहुत जरूरत बा, चला कुलिन घरे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक करें, शेयर करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।